तू तो हइये बाटू, और के है? भैया, भैया। तो का करी? हाँ, पोंछ दे, हाँ, सीढ़ी पोंछ दे। का हो भौजी? हाँ भैया। का हाल है? ठीक आ गया। अरे भौजी, का थे भौजी? हाँ भैया। आज लगाए रहे सट्टा, हार गए भौजी, भैया जिन बताओ। अच्छा। 100 रुपया हमका और दे दो, जीत जा तो 200 पाओ। मैं पागल नहीं के, तू 100 रुपया बात करता है? तू हमका बहुत मूड चढ़ गया, जान लगा हमें इतनी देर मेहनत की साला रोगी का इंग्लिश। हाँ। रोगी का ना, हम आज 100 रुपये लगाए रहे, 200 जीते। अच्छा, बेईमानी कर ली। बेईमानी कर ली। हाँ। लेकिन अब का करी, ये रात सारे बताए थे। अच्छा, मूड़ ओड़ तो चढ़ गया होता है। अरे, भौजी का करे, बहुत मूड चढ़ गया, वहीं घमो में जान दिया। हाँ। घमो में जौन है, खेलत रहे, हम कहे, अब जब तक आज या तो जीत हो या तो हार। अच्छा, बतावा, लड़के एकदम घाम में चला। का करी? का होता है, मूड़ ठोकाई होती है, दारू लेके? का करी? कबो हमरे ठोकू हो? हाँ? का तोरे ठोकी? कबो कहा थे? अरे, ये तो तेरे ठोक रहे हो तो। ला, ईंटा हम ठोक दी। तो अगर बहुत मार मार के जान ले। कहाँ से घूम के आवत हा? मैच खेले गए थे। मैच खेल रहे हो यार, मूड़ ठोको, मैंने से पूछा कब हमरे ठोकी ही? हमार भाई ठोका थी। हाँ, तो तोहार तो ठोकबे करिए। जब देखा तब देख के जरते रहत ना, भरे लड़के बनाए तोरे रहा है ये जान भरे कहाँ है? नाई हो गया है, जो नटे 100 साल का। जा ले आओ खाना। चल तो यहाँ बोलो, बैठे हैं। हाँ। आज तू बनाओ खीर और पूड़ी। अच्छा। का बनाए आज? अबे। अबही? बनावा, बना बना पिलावा खीर पूड़ी इनका। हमका परेनो कहीं तब तो का जो ना दिक्कत होत है। अबे तोरे खातिर सेवाई बनाए आई तोरे बिना, पूड़ी बनाए आई, सब्जी बनाया। सेवाई ना, खीर बनाओ। हमरे बिना का बनाया है? तोरे खातिर सब्जी चावल बनाए आई। ये काहे बहुत जरत रहा थी? ऐसा हमेशा जरत रहा थी, इनका आदत पड़ गया है हमेशा जरे खातिर। हमका पैसों कर सके दूँ, हाँ? चला ठीक है, तोका हम पैसा हम दे दे, तोका टेंशन दे ले तू, पैसा बिना। ठीक है। हाँ। हम जाई? हाँ, जा, गोड़ हाथ धो के आवा, चलते खाना निकालो, ठीक है? ठीक। हाँ। हमेशा फाड़ फाड़ रखे रहिए, तब कहिए कुछ करबे नहीं करती हमार। खनवा निकालो ना। नाहीं निकाले, नाहीं ना, भैया पे घूमे गए हैं, आवे दा फिर निकाली। भैया के मुँह खा गया, हमका अपने मुँह खा गया। अरे आवे दा, अबे लड़का भूख पड़ा हवे बासे मोहे। हमेशा पहले होकर क्या होता, कब हम पहले दे दे होगा। तोरे ज्यादा आग लग गया का यार? उल्टा ना बोला कर, खाना लेके आवा। कैसे उल्टा बोला था ये? और का? हमरे आग लग गया, ओकरे भैया, भूख लग गया, भैया खाने। और हमरे आग लगा। ले जाओ जा। ना जावा बे, ना निकाला, अभी यहाँ सुतबे ना करो बे हम। नान भरे लड़का यार हमार तबे जा। लड़का यार। तोरे ज्यादा आग लागो, जा निकाल के खा ले। कोरम ले खिलावा करा, हम जाती खा ले लेती। लड़के यार खिलाओ भाइये का, जा खा। जब देखा तब चला ही है, हमेशा मुंह उठाई के। अरे हे, कहाँ से आओ तुम क्या? गए मैच खेले। दिन में घूमते रहा, तोरे चक्कर में भूखे पड़ा है यार। हम लोग भूख लागी है, कहाँ हम खाए ही? पेल पेल रहिया जो ना घूमत रहा, तोरे चक्कर में हम खाना पीना कुछ पाए ना है। का बाबा, कैसा बिना उखाड़ गया है आज? इतना मरबो का, उनका उठाई पटकिन दे, जान ले। काहे का? कहाँ घूम के आवता पूछा जी? कतो गड़ा हुआ लड़की जो ना तो का करबो का, मार के गिरा दो यहाँ का? मैच खेले के रहे। और चपक गया? ना, माने को लड़के या तो छपक जाए, या छपक जाए, यानी कि कुछ कर ले बा हमारे। तो इन्हीं के चक्कर में तो हमको खाना ना दो तू। तो बस गए खाए ले, तो फिर का कर खाए? अरे यार, बहुत बेकार भैया, बहुत गलत बोलत है। काहे का? हम कतो खेलो में जाई? खेले जा, जो चार बार घूम के आवत खा के, हमको एको दाना ना मिले, हमको उसी दिक्कत है। तो हम खाबे नहीं करी ना। नहीं। जा, हम इसी बगल, बगल खाए नहीं यार, दोनों का ऐसे हाँ है। उपवासे पड़ रहा थे ना, ई खातिर। बगैर खाए मोटान चला आवत है दिने दिने। का भैया? का उदास बैठा? का भा? कुछ नहीं। रिसिया गया का? काहे का? ओए। पागल नहीं रोवता बस। हम तो आई। No, no, no। हाँ, तू तो हइये बाटू। और के है? भैया, भैया। तो का करी? हाँ, पहुँच जा। हाँ, सीधे पहुँच जा। का बनाओ हम फिर जो ना हमहू मारी है। और का नाम, तब तू तो बढ़ाए नहीं आएगा। नान भरे गया है जो ना तो जा भेजित है, हुआँ चला जात है, साथ लिया चला जाता जो काम लागत बाटे। देखो, मैं साथे ले जाए, लेके लौटबो ना करे तो। अच्छा। हाँ, जा, तो वहीं बदली बड़ी सक है। और का? सब कहिए बा हमका। सक, हमेशा तोरे चापे रहत, हाथ भरे का है, नान भरे लड़के का है। ते रिसिया के बैठा। ले जा, खियावा, हम ना खाब। चल, तू उठा। हम ना खाबै। हम ना खाब। उठा। हम ना खाब, बस, बस। काहे ना खाबे? हमका बिगड़े थे सबके ऊपर। के बिगड़े? भैया बिगड़े, हम तो ना बिगड़े हैं। हमका रोज रोज कहिए, तू मैच खेले जिन जा, ई जिन करा, ऊ जिन करा, एका ना करा, हम ना, जा। पुरनिया वाला वो काम करे हैं, उनका वो सूझत है। अब जौन अब आजकल के लड़के गेंदा खेलिहैं, और शरारत करिहैं, पेड़े डाली चढ़िहैं, और का करिहैं? हम खीर पूरी बनाओ, हम खाब ना, ना खाब। बनाई है पागल, तू तो गेंदा खेले चला गया, तोका पता है? चला। चला।